कबे लौटे? हाँ बाबू। अरे सारे, ते कैसे लड़किये पसंद करे बे? अरे का भा? अरे ससुर, एकर त मेन मेन समनवा ही गायब बा। अरे सरवा, अरे सरवा, लागत कौआ हग दे, कौआ हग दे। अरे, पहिले धोए पे, पहिले धोए पे, पहिले धोए पे, पहिले धोए पे। राम, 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 राम। कौआ सार सबेरे सबेरे मुँह में हग दे, सबेरे सबेरे मुँह में हग दे। अरे मोरे बपाई रे बपाई। खटिया जका। अरे त एका सारे के हम कई बार समझाए चुके कि भैया सोए के उठे के बाद खटिया उटिया भितराई देवा कर, लेकिन ई स्यार हमरेन भरोसे रहे। अब हम आन्हर मनई बतावा अकेले काव काव करी, रहिया एका हमहिन धई देई अब। हैं? ई का हो? अच्छा, कोहड़ा या का? अरे, एका सारे का बताई अब हम। अब एका चाही कोहड़ा अगर लई आई है, त रसोइया में धई देक चाही। लेकिन ई ससुर बतावा खटिया धई पता न कहाँ गायब बाटई। अब लई चली हम पहिले कोहड़ा धरी, अब ओकरे बाद खटिया धरी। रहिया भैया का बताई, ऐसे सारे से परेशान होइ गई हम। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। यार, ये सरवा मिस्टेक हो गया का यार? रह जा, रह जा, रह जा। का रे सरवा, तै चिल्लात कैसे है और ई कोहड़वा खटियो अब काहे धरे? अरे बाबू, कोहड़ा ना हो, जौन तू पाल के उठावत है ना, हमार पिछवाड़ा है। अरे यार, हम तो कही कोहड़ा यार। अरे हम जानते तोर पिछवाड़ा ही, हम जानते ही। अरे बाबू, उधरिया ना ही, इधरिया ही, इधरिया। अरे यहाँ जानते ते इधरिया है। इधरिया ना, निचवा ही, निचवा। हाँ? निचवा ही। अच्छा तो एक बात बताओ, हाँ। जब तोका सारे कहे रहे कि भैया तो खातिर दुल्हन देखे चलबाई, तब तै सारे काहे भी अबे तक सोवत है? भाग चल जल्दी, नहा धो तैयार हो, भाग। जात ही। भाग जल्दी, भाग। गए? हाँ। हाँ, गावा सार, गावा, गावा। ससुर हैं, हम आन्हर है, हमका उल्लू समझे यहाँ। लेकिन अब भाई, दुअरवा मोहरवा बहारे के परा होए। रह गया, पहले जाए दुअरवा मोहरवा बहार ले, तब जा पतोहिए देखई। एक अन्हरे के जिए केतना आफत, का बताई हम। कुजवरवा कौनी ओरिये बा। जल्दी जल्दी खाई के जल्दी जल्दी तैयार हो जाई, तब जब अपन दुल्हनिया देखाई जाई, देखी तो हमार दुल्हनिया कैसे है। गड़हिया कौनो बा? कौनो बा? एहमू बा कि एहमू बा? एस्ट ससुरवा यार, सबेरे न सबेरे मुँहे में कौआ हग देहेस, त दिमगवा ही हमार उल्टा होइ गे बा। हमका लागत बा मुहरई बा, ए मुहरई बा। अरे बाबू, तोहका देखाता ना आया है क्या? जौन कुड़वा ले जाके हमरे खनवा में चाप देता है। का कहे, का कहे? कुड़वा तोरे खनवा में फेंक देहे? हाँ, और का? अरे, तो सराउ, तोहका और कतौ बैठ के खाना खाए जगह ही ना मिली, जो वहाँ तू गड़हिया में बैठ खाता हो। अरे, गड़हिया में बैठ खात ही कि घरा के मोहरवा में बैठ खात ही? यही गड़ही नहीं आई बे? हाँ, यहाँ कहाँ गड़ही बा? अरे सराउ कारोबार है, यहाँ कारोबार है। हम आन्हर है, सारे हमका आन्हर समझता है। हम जानते हैं गड़ही यहाँ होरी बे। अरे महोरिया तो अपन पक्का घरा है। हाँ, हाँ, ये होरी बे। अरे महोरी तो अपन नलकवा है। अरे भोसड़ी वाले पिछवा बात में आ जा। मारे जब जानता है अपन गड़हिया महोरिया बाटे तब का हमरे ऊपर चाप दा? अरे ससुर तोहरे ऊपर यह बीजा बहाए। हाँ, हाँ, यह बीजा बहाए कि जब हम तोका कहे कि जा सार जल्दी तई नहा धो तैयार हो जा, तो तई अबे तक खाना ही खात है। बस सार जल्दी से जा, गाड़ी सारी पोंछ। दस छिनारी कहाँ? गुजराऊ कहीं हमका आन्हर समझा करे जाबे नरतैया। अरे सरवा गवा का, हम तो झूठा ही परेशान होत ही। एक तो यार सबेरे न सबेरे मुँहे में सरवा कौआ हग देहे, आ तब स्कूल गलती न गलती होत बा। आज के दिन पूरा खराब हो जाए हमका लागत बा। जाए जल्दी तैयार हो जाए। हम कत कहन जा जल्दी से तैयार हो जा। अपना पता न कितनी देरी तैयार होता है, छिनारी कहाँ है। मूड बहुत तेज हमारा खराब होता है अब। अरे चल रे लौंडे, चल, बड़ा देर होता है रे। ए बाबू हे, वो हरिया कहाँ दाबे चला जाता है? गाड़िया या हरिया बे, हरिया। हाँ, ये हरिया बा? उधरिया भागा जाता है, गाड़ी बाहर बाटा है। तो कहाँ बाटे? या बाटी, या, या, या। यही है मुड़वा तोर? हाँ, मुड़वा यही है। अरे सारे, हाँ। जब तई जानत है कि हम आन्हर मनई यही, त सारे नहीं कि आग लिया ना जाई पावत हूँ, खड़ा हो चुका रहता है। अरे आई तो लिया जाए, चला। हाँ, चल लिए, चल लिए, चल, चल। कहो बाबू, हमका तो ऐसे लागत है जैसे तहारे देखोरिया हो जाता है। का रे? तू इतना जल्दी जल्दी तैयार भया कि आपन कुर्तवा ही उल्टा पहिन लहा। हाँ? और का? हाँ, हमार कुर्तवा उल्टा हो गया। और का? अरे बेटवा, अब जानता ही है, आन्हर मनई यही, अब जल्दबाजी में हम समझ नहीं पाए, कुर्ता उल्टा हो गया। अरे सरऊ, कहाँ है रे? या, या, या। ससुर का लखत हा। हाँ। उतार, सीधा करा, उतार, सीधा करा, चल, चल, या। सीधा करा, सीधा करा। यार हो। हाँ, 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 हाँ। हाथ ऊपर कर। हाँ, हाँ, हाँ। यार हो। हाँ, हाँ, हाँ। बनी है ना? हाँ, हाँ। चला। ए, बचवा बढ़िया लागत है रे। एकदम सलमान खान के बाबू लागत है। हम शीशो में देखे, सरवा देखाता ही नहीं रे। दिखाए कैसे हो, चला। हाँ, हाँ, रह जा, रह जा। चल। चला। कानू है। आया, आया, हाँ, आया, आवा। बस, बस, पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया। बैठा। हाँ, बैठी? हाँ, हाँ। अच्छा। अरे बाप रे बाप। अरे, तोका देखाता हूँ नहीं है। हाँ? ये हरिया भाई, हरिया। हाँ। हाँ, हाँ। अब बैठा, मारता आज गई जन की नहीं जमान लात। अच्छा, हाँ, हाँ, दीदी, मुर्ब का? और का? बा ना? हाँ, हाँ। अच्छा, हम उल्टा बैठत रहे, मार। उल्टा बैठत रहे, मारा एक लात। रह जा, रह जा। हाँ। अनल हेलमेट बा? हाँ, हाँ, कहाँ बा? या, या बा राजू। हाँ, हाँ, हाँ। चला, चल बचवा, चल, चल। चल जल्दी चल। हाँ, मार, मार, मार। अरे सरवा तोसी ना चले, लइया हम चलाई रे। चलावा तही राजू। हाँ, हाँ, मार, मार, मार। वाह, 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 वाह। चल, चल, चल। चल भाई। हाँ, हाँ, हाँ। ए बेटवा, ए बेटवा। हाँ बाबू। अरे बेटवा, रस का तो रोकता, बड़ी देर पेशाब लाग में यार। अरे राजू भाई, घर सब तो यार, घर में मुँह पर है, हाँ? तो रह जा, रह जा, चल भाई, कतौ आगे कहाँ मिले, उन लोग का ना। अरे बाबू, ये क्या करता है? अरे ससुर, तो खाना यहाँ पेशाब करता ही रे। अरे, तो बीच बजरिया में करता है पेशाब? हाँ, बीच बाजार है रे। और क्या? ये सारू का बीच बजरिया में रोक दे रे। का कर रोके है? अरे, सोचे देखुआरी करे चलता है, कुछ ले हो चलिए। हाँ, हाँ, सही कहते, सही कहते। दे, दे, सेब ले, सेब, सेब, सेब दुकान दिखा, बताओ। और का, वाह, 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 हाँ, हाँ, चल, चल, आओ, चल, आओ, चल। वो हरिया कहाँ? हाँ? ये हरिया भाई, हरिया। हाँ, चल, चल। कहो भैया, सेब कैसे दहा? भैया, ई जौन है 120 रुपया है और वाला 70 रुपया। और केला चाहे केला ले, बढ़िया केला है, 30 रुपया दर्जन। ए दुकानदार, ए, ई वाला सेब का रेट आए हो? अरे बाबू दुकानदार, ये हरिया है नहीं, हरिया। हाँ, हाँ, का रेट आए हो? अरे यार, ई सेब है। अरे यार, ई सेब रहो जाओ, का रेट बतावा रे? अरे बाबू, तू तो जान से मरवा देबा। सेब वो हरिया ना, सेब ये हरिया, ये हरिया। हाँ? और का? अरे सरऊ, ये दिखाउते रहे हम। भैया, 1 किलो कह दे, 1 किलो कह दे। अरे यार भैया, के है ने? इनका समझाई लेना है, कहूँ दिन मराई जाई हैं। अरे यार भैया, ये हमार बाप है नहीं यार, आन्हर है नहीं यार, जाए दे यार, गलती होई कि माफ कर दिया, गलती से हरिया दिखाई दे हैं। अरे आन्हर हन, तू नाहीं मांग पाया है, बुढ़ऊ का कह दे है? अरे जाए दे, गलती होई कि। आन्हर बनाइए, देखा, चला। चला भैया। बोला जिन बुढ़ऊ का। हाँ, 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 चला बाबू। कौन बे? यार, ये पिछवा। आओ, आओ। कौनो सारेन देखात नाई हन, का बताई आज। धंधा पानी लूज रहे का, का बताई। आवत बाटे। चल लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। अरे साहब, लाइसेंस नाई साहब। लाइसेंस नाई बे? अरे साहब। हेलमेटवा काहे ना लगाया, पहले का बता। अरे साहब, बतावा। हाँ? बेल्ट ना लगा है का? नहीं, नहीं, बेल्टवा बा, लेकिन हमार छोटकन लड़कवा लगा के चला गई स्कूल। आ तोहार हेलमेटवा नाई बे का? नाही साहब, हेलमेटवा बा, लेकिन हेलमेटवा लगा के ना हमरे बाबू भूसा निकालते हैं। अच्छा ठीक है, ठीक है, जा तू जा। जाई साहब? हाँ, हाँ, जा। बहुत निक साहब, हाँ, जय हिंद साहब। अरे जाता पहले। जय। अरे बाबू, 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 chicken, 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 हाँ? चिकन, चिकन, चिकन लगा है। हेलमेट लगा क्या? हाँ, तुरंत हेलमेट लगा। हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे, कहाँ हेलमेट लगावा जा रे? अरे, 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 कहाँ हेलमेट लगावा जा रे? अरे बाप रे, ई तो सरवा हेलमेटो उल्टा लगाए बाटे। हमरे ठोके न, का करी, कौनी ओर जाई? अरे बाप रे। अरे सरवा गाड़ी सही से ना चलाई, ढकेली दिहेस। अरे अब जब गिरिन गए ही, तो पेशाब बड़ी जोर लागा है। पहले पेशाब कइ लेई, तब गाड़ी उड़ी उठाई। अरे राम रे, इन्हन सारेन इतना पागल हैं कि हेलमेट वो उल्टा लगाए गाड़ी चलावत रहन, लइया एक सारेन ठोक देहन, आ हमार हथो गोड़ो टूट गए लागत है, अब हम उठी न पाउब। अरे बाबू हो, अरे बाबू हमका उठावा हो। अरे सारे रचक रुक जा, मूत ले उठावत ही। बड़ी याद आवे पिया के प्यार काइल, रतिया त रतिया पहाड़ दी। ए बुढ़वा, ए, ई का करता है रे? अरे भैया, के यहाँ तू? अरे हम दरोगा ही दरोगा, तू दरोगा के ऊपर मूतत है? अरे मोरे राम हो, दरोगा के ऊपर मुताई है। अरे साहब, गलती हो गई, साहब, गलती हो गई। अरे साहब, माफ कर साहब, आन्हर मनई है साहब। अरे, हम उरिया ही। हाँ? हाँ, हाँ, साहब, आन्हर मनई है साहब, देखात ही ना कहाँ बाटा साहब। अरे, आन्हर है तो केहू के मुँहे मूत देबे? अरे साहेब, अब जब देखात ना है, तो जहाँ मूत देब, तहाँ हमरे खातिर ठीक है। अरे सरवा, ई तो आन्हरे के साथ साथ पगला हुआ है। अच्छा, एक काम करा, तू जहाँ जात रहा, जा। हाँ साहेब, जाब, लेकिन ई देखा साहेब, कतौ हमार बेटौना गाड़ी के तरे दबा ना रहे, उठाई देता, चला जाइत। अच्छा, रह जा, बुलाओ तो हवलदार के उठाई दे तोरे बेटौना के। हवलदार, ओ हवलदार। जी साहेब। अरे, कहाँ बाटा हो? अरे साहेब, ई गड़िया के अगली चक्को के तरह हमहू दबान हई। का कहा? ई गड़िया के तरह तू दबान है? हाँ साहेब। अरे बाबू। साहेब, साहेब, देखा कहाँ गए साहेब उधर? अरे, मुर्गिया, मुर्गिया है। उठावा, उठावा, उठावा। कहाँ बा? या, या, पकड़ा। हाँ, उठावा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उठावा। हाँ, हाँ, हाँ। बेटौना हमार बा? हाँ, हाँ, बाटे, बाटे। हवलदार कहूँ लागत नहीं? नहीं साहेब, लाग खड़ी करा। बेटौना के उठावा साहेब, बेटौना के। अरे तोहरे बेटौना के देखी पहले हवलदार के। कहाँ बा? ए, आप बेटौना। तई नहीं बे? उठा हवलदार, उठा, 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 उठा। अरे सरऊ। आराम से, आराम, आराम से, आराम से। भैया, भले है? हाँ बाबू, भले। मुड़वा कहाँ बा? मुड़वा बा। ये ना? हाँ, हाँ। अरे सारे, हाँ। जब नाहीं गाड़ी चलावे आवत, तब का गाड़ी चलावत सारे? अरे, हमरे गाड़ी चलावे आवत है। तू जब हेलमेट उल्टा लगा के बा, गिरबाई ना। अरे बेटवा, हेलमेटवा उल्टा होइ गई है। और का? अच्छा भैया, गलती होइ गई, जानता है बेटवा। हाँ। अब गलती होइ गई, आन्हर मनई यही राजू दिखाता ही नहीं है, हम समझ नहीं पाए, कटवा अगवा कोरिया है, पिछवा कोरिया है। अच्छा। एक काम करा, हेलमेटवा कहाँ बा? ये नीचे बा, नीचे बा। हाँ, उठावा, उठावा, मुड़ी में लगावा, ओकरे बाद जल्दी चला। बहुत लेट होता है, जानता है? हाँ। हाँ, हाँ, ला, गाड़ी कहाँ बा, निकारा। ला, पकड़ा, हेलमेटवा पकड़ा। हाँ, हाँ, निकारा। पहुँच गया बाबू। हाँ? पहुँच गया। अच्छा, अच्छा, आओ फिर आओ, आओ जल्दी से। अरे राम, बाबू को इतना दुकान है, गए हुआँ हरदम गिर गया, जैसे इनका अगवा अगवा दिखाता है, यहाँ अगवा अगवा चला जाते हैं। उठा बाबू, उठा। जब ना दिखाता तब का आगे आगे भगावत है, हरदम गिर गया ना, गिर गया। सरऊ, आए हम हरदम थोड़े गिरा ही। हाँ। कहाँ बा लाठिया दे? या बा। सारे हम हरदम ना गिरा ही। तब कहाँ गिरा? अरे हम तो चेक कराई आए रहे कि देखी तोरे ससुररिये वाले गोरुअन भैंसियन के काव खियावत हैं, कोइरे भूसा खियावत हैं कि कुछ और खियावत हैं। देख रहा, चेक करा। हाँ, हाँ, चेक करे। हाँ। हरियर पैरा बाल के खियावत हैं। अच्छा, आओ चला। हाँ, कौनो मुँह? सीधा चला, सीधा ही। चल। कहो अगुआ भैया, आज आ जाइए कि नाहीं, वो सब देखई। अरे परेशान जिन हुआ, कहे हैं त अइहैं, अउतै होइहैं। अच्छा, चला, ठीक है। चला बाबू, चला। ये देखा, यहाँ सब बैठे हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला। अरे वाह, देखा, आइ गए। अच्छा, अच्छा। अरे जय राम चबोकन भैया। अरे अगुआ भैया, जय राम, जय राम। अरे बाबू, ये हार गया है, नहीं हार गया। हाँ? ये हार गया। हाँ, हाँ। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे चीन्हत है, ये हैं लड़की के बाप और ये हैं लड़की के भाई। प्रणाम। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। तब जी, जय राम, जय राम। अरे चबोकन भैया, ई का करते हैं? मिस्टेक हो का बे? और का? उल्टा कइ देहा। अच्छा, अच्छा, अच्छा। बेटवा, खुश रहा, खुश रहा, समधी जी। जय राम, जय राम। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, जय राम। आओ, चलो बैठे। हाँ, हाँ, आओ, चलो, आओ। अरे, आराम से, आराम से। अरे चबोकन भैया, का सोचत है? बैठे, बैठे, बैठे। का राजू समधी जी, कुर्सी उर्सी ना रखे है का हो? अरे कुर्सिया तो पिछवे तो रखी है। हाँ? वही तो कहे बैठे के। बा कुर्सी? और का बैठे हो बे? अरे राजू। बैठे आराम से। निरहुआ? हाँ बाबू, हाँ। जा सारे पानी लेके आओ। अरे, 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 समधी जी। अरे, हरिया बात। हाँ, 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 कहा तही। हाँ। परेशान जिन, पानी नहीं रहत मंगाओ, जानता है? सीधा मुद्दे वाली बात पावा। मतलब? अगू भाई तू है का? हाँ, हाँ। अरे, हमार कहे के मतलब ये है कि लड़की बुलावा, सीधा हमसे लड़की देखा। अच्छा, अच्छा, अच्छा। भैया, लड़की बुलावा। चला, ठीक है, बुलाओ। हाँ, बुलाओ। निरहू बेटवा, हाँ बाबू। जा बिट्टी के लिया आवा। अच्छा, जाते हैं। तो वो समधी? हाँ। अरे राजू, तख्ता बनवाया है का? हाँ, हाँ, टेंट बनवाई। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे लड़किया आई हो तोहार? हाँ, हाँ, आई गई बाटी, देख ला। अच्छा, अच्छा, ए लौंडे। हाँ बाबू। अरे ससुर, लड़किया बढ़िया से देख ताक ला। ठीक है बाबू। हाँ, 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 बढ़िया देख ताक ले जा, नहीं बिहान कहबा ऐस नहीं तैस। हाँ, और का, हमार बिटिया सामने खड़ी है, देख ला बढ़िया से। ठीक है। हाँ, देख ले। का बे लौंडे, लड़किया तै देखे? हाँ बाबू, हाँ देखे। आए तो लड़किया पसंद बा तोका? हाँ, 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 लड़की तो हमें एकदम पसंद बा। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, लड़किया कहाँ बा? लड़किया तोहरे बगलिया बाटे। अच्छा, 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 अच्छा। ई तो सरवा देख ले से का दिखात रहा, अब हमका दिखाता नहीं, हम कैसे देखी कि लड़की के ठीक बा कि नहीं ठीक बा। एक काम करी, हम टोई पता लगाई ली ठीक बा कि नहीं ठीक बा। अरे, ई सरवा बुढ़वा के समरे बेटा नोक टोवत बा। अरे सारे बुढ़वा के नीयत खराब है, क्या लागत है? अरे यार बाबू, यही उल्टा सीधा काम करे शुरू कर देहन। लागत बा अब हियाँ अब की मारिन खाई जाबे। कबे लौंडे? हाँ बाबू। अरे सारे, ते कैसे लड़किये पसंद करे बे? अरे का भा? अरे ससुर, एकर त मेन मेन समनवा ही गायब बा। अरे मोरे माई रे, ये अन्हरा सार इतना हरामी है। अरे यार, गड़बड़ाए के का यार? बतावा, एका सारे दिखात ना है, सरवा टोय टोय पता लगावत है। अगर वही जगह हमारी बिटिया होतै, तब सरवा वैसे ही करतै। बेटवा, हाँ बाबू। एक काम करा, हाँ। एका सारे पहले मारा, ओकरे बाद देखा जाए। मारा। अरे भागा। तब भैया अरे, आप सबको वीडियो कैसे लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो, वीडियो कइ दीजिए लाइक और एक प्यारा सा कमेंट। और भैया जे जे चैनल नया हो जाए, चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाए और इंस्टाग्राम फॉलो कर ले जाए, सूरज पटेल प्रतापगढ़ के नाम से आईडी है। फेसबुक पेज है एमसीएम प्रतापगढ़ के नाम से, उस पर फॉलो कर लीजिए, भाई को सपोर्ट करिए और बने रहिए हमारे चैनल पे और अपने छोटे भाई प्यार दुलार आशीर्वाद बरसाते रहिए। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।